गोभी तोड़ा। चल मर्दे, के बोली, चल तोड़ल जा, चल, हाँ। अरे, इम्मा लइनिया लगल है, तब त हथवा लगावत का? हैं? उहाँ हम बैठल लाली, उहाँ से आवाज ची, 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 ची करत लाल, त हम तोरे लगे आए। आई बाजू बात गोभी तोड़ा। तोहने सारे हर साल हमार गोभी तोड़ा ले, यही नाते हम इतनी पारी कनेक्शन दे लीला एम्मा कि तनको केहू छुई, तुरंत I think line मारा लगी, तुरंत एकदम। तब भैया लगा तो हमरे समझ जौन आ रहल, तनी सुलू सुलू पहले भाग। हाँ, ते नाक भा पहले, यही बिरा अब तोके मारा बोल। अब ना कैसे पूछ के लेके ते? हुआ का ले? हुआ का ले रहल है? अब हम कहीं चल तोके, आइए ता छूट है, छूट आता ना भैया, मन लाइन है। हाँ? लाइन है। तब का कर, का करे तब वो काहे तोके लिया के ले, हाँ? अरे वो काले की चल गोभी तोड़े। हमहू कहते चल ऐसा छू। नहीं, छू। मन लाइन है। लाइन अब मालूम है, कुल मालूम है तुम्हें, बस खाली तुम्हें नौटंकी बतिया वाली। नहीं, मन लाइन न लगैले तो कै गोभी मार तोड़ते बोल। दो तोड़ के छू ले ले सकते हैं। अगर लाइन हटा दे तो कै गोभी तोड़बे? तब रात भर तोड़े। लाइन हटा देब तो दिन भर, रात भर तोड़बे। हाँ। तो हमने सारे की पारी तोड़ना रहा ले, हम सोची लील गाय के हमार चल ले। तो उन्होंने पूरा गोभी हमार सफा कर देले। एक दिन में तो उन्होंने कैसे पूरा गोभिया हमार तोड़ नहीं ले रहे, पूरा हमें समझ में ना आवे। पहले उपारी ले धड़ धड़ ले, हाँ। फिर तोड़ के बस बोरा में भरा ले चला मंडी। करे मंडी ले जा लेके अपने नानी की तो भेज देले रे। नहीं, मंडी ले जा, फिर वैसा बेच के फिर नानी के पैसा कमा। तब तब तो ननी से, अरे नौटंकी बतिया रे। कहाँ गए लऊ? डीजे रोसवा कहाँ गए ले? उ भाग गए। कहाँ गए लऊ? अपने नानी के यहाँ गए का अगले साल को गोभी बेच के? हाँ, वो गला। नहीं, उ घसेटू गोभी तोड़ के बेचले हो, करंट ना लगैले रहन, हम ना कहे कि करंट लगावा। कथ ना छोड़ा करंट फरेंट के लगाई, लिलगा खाई वहीं रखाई, सुतला रहलन मड़ई में गायब कई देलन कुल अच्छे दे, पतो ना चलल उन्हें। हम और रहे वहीं। वहीं तऊ रहले ना? हाँ। तब ता तूने सारे पैसा के लत यही दई कि तब तूने अइबा कइले। चल भाग, आजू बाद आए जितने बड़ी। अरे सारे, जब हम मरात रहे तो छोड़ के भागी ले। अरे करंट आते के बुलाए गए, अरे घसेटुआ, का बोले ले? घसेटुआ, कब खाते घसेटुआ चल, घसेटुआ चल। तो बुलाए, तब हम भागे तो इसे ले जाए। कब बोले ले? चल जल्दी से, नहीं तब बाजी मरबू करी। हाँ, चल।